दूर रहो हमसे। का ए सीता, अब तू यही करबू का? भैया। का बे, आराम से ना बोल पावत है? भैया। का भा हमार लक्ष्मण? भैया, चलत चलत नीचे पसीना ऊपर आ गया, अब हम चल ना पाउब। तब का कहत रहा भैया, हमहू चलब, हमहू चलब? का यार, हम जानत रहे, हमहू जंगले जंगले घिसियउबे। अब तू भारत भैया के लगे फोन लगावा, हमहू आज हेरवाओ ना, हम हेरवाओ उरवाओ ना अब। का राजू, अब ये तू करबे? का करी यार अब हम? चला राजू, अब अपने से चली हेर लेवा। अगर बिने हेरे चलबे तो गाँव में बहुत बड़ी बेइज्जती होइ जाए, कहिहैं कि आपन मेहररुआ जंगल में छोड़िए। चला फिर हेरा जाए, और का बताई हम। चला। लवंडिया लंदन से लाएंगे। पता ना का आदमी कहाँ हमरे भौजी चली गए यार, बिना बताए। अब हमार मूड बहुत जोर खराब ही होत है, कब्बे से हेरवावत हाँ भैया हमरे। यार, हमरे बहुत जोर पनियो पियास लागा है, पनियो को पूछे वाले ना यहाँ यार, हमरे भैया के पनियो पियास ना लागा है, का करी अब हम? या हा हा हा, या हा हा हा, या दो मिली आवा तहाँ, आवाज दे धन के। भाभी! सीते! भाभी! सीते! का यार भैया, ई राक्षस है, ई राक्षस के नाम पे कलंक है। एकर नकिये भुलुल भुलुल चुअत है। का बे, केकरे घरे कहे तै? ई तो सार बोलता ही ना है। भैया धनुषिया पकड़ रखी है, एकर मशीन निकाल। ना भैया, भैया। ई सार सुग्रीमवा पता नाहीं कहाँ हमका सार फँसाइ दिहे है। सुबेरे से चलत चलत सार गोड़ एकदम पिराए लागा है। चलते हैं इंस्टाग्राम पे वीडियो देखब, होए जौन होए देखा जाए। अरे यार, ये वाली लड़किया गजब नाचत आ। जियो राजा, जियो। हाँ। अरे यार सुग्रीम, तू तो गड़िया में हमरे बाँस डाल रहे है यार तू। अरे यार, अगर इतना ही जल्दी रहत यार, केहू का और बुलाए ले होता, हमका का बुलाए ले यार? अरे यार, हियाँ हेरत हेरत हमार गाँड़ फाट जात है। अच्छा सुना, प्रभु से कहि दे कि उन्हें हेरत है ना बे। हाँ यार, हमार बड़का भैया है यार, इतना कह नहीं सकत है। हाँ, हाँ, और जैसे हो सुग्रीम भैया, हम बताओ फोन करके, ठीक है? का हो सीता? हट बदतमीज कुत्ता। दूर रहो हमसे। का ए सीता, अब तू यही करबू का? मान जा तू ना। का ए सीता, अब यही करबू का तू? मान जा ए सीता। हे रावण, वहीं गोदिया तो भस्म कर दे। हे सीता हे, हम तोरे हे गोदिया से डराए वाला नाहीं है। हे महाराज हे। का भाई बे? तू सारे यहाँ एक दूसरे के मेहरारू पीछे पड़ा है। क्यों रे? सारे मेहरारू घरे हेरत है तोका। रुक जा, अच्छा चलत है। यहीं सीता बैठी रहू, हम आवत है। एक लिया धो।